गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलाइयाँ। हो। ला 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 ला। का रे मोटकी, सोवै देबी कि ना सोवै देबी? मोटका नाही तौ, सबके घरे सौता परा बा, त ये गौनाई गावती हैं। अरे त तू सौता नाई, तोहरे मारी अंघई दाबे बाई तौ। जब नाई हमरे अंघई लागती बा त काव करी? गौनैया ना गाई? मोटकऊ, जब दिना भर सोवत हू पसर के, त काव नींद लागे रतिया में? दिन भर वलर के घर्राटा मरिहैं मोटकऊ, और राती के ना अपना सोइहैं और ना हमें सोवै दइहैं चैन से। चुप से सोए जा मोटकऊ, अब की अगर गौनाई गायू तो ढकेल देब, गिरबू अहिरिया खटियावा पर से, एका जान लिहू। अरे देखत है रे दखिनाही, जैसे अपने सबके नाई नींद लागत बिया, वैसे बड़की जिज्जू के नाई अंघई लागत बिया। अरे ललका जिज्जी सही कहती है, जैसे अपने सबके दिमागवा वही बटवरवे में लाग बा, वैसे मोटकऊ जिज्जी परेशानी है। राम जाने बिहान का होए बटवारा में। अरे ललका जिज्जी, अब काव बताई, बहुत कोशिश किहन, लेकिन जब कहे अंघैया लागी हुए। राम दे कहत हई ललका जिज्जी, कहे विश्वास न परे, जैसे अखियां मुंदी तैसे देखाए वह अलुइया बड़ी बड़ी, वह पियजिया देखाए, वह लहसुनवा देखाए। राम दे ललका जिज्जी, रतिया का जनी कैसे कटे। वह तौ रे दखिनाही, हमरा तो धड़कनिया एकदम बढ़ती जाती बिया। देखा बूढ़ा टूढ़ा कवन फैसला करत है। अरे ललका जिज्जी, कवन फैसला करिहैं? मोटका जिज्जी पियाज खोदे है तो पियाज धइ लइहैं। अब हम लहसुन खोदे है कुल तो हम लहसुन धइ लिया। अब आलू तू खोदे रही तो तू कुल आलू धइ लिहू। अरे दखिनाही, अगर ऐसन होइ जाए तब तो तोरे मुँहे में घिउ शक्कर। अरे ललका जिज्जी, काहे ना होए? अगर मोटका पियाज न बटिहैं आधा आधा, तब हमहू एक्कौ आड़ी लहसुन न दिया। अरे बहिनी, त हमहू न दियबे एक्कौ आलू केहू का। अरे ललका जिज्जी, हमें दइ दिहु कल्ले में, और लहसुनवा लइ लिहु हमसे एक टोकरी। अरे चुप रहा तू दखिनाहा, ये आपस वाला मामला बाद में सुलझावा जाए। अच्छा अच्छा, ठीक है बा। एक घंटा से काव घुइरत यहाँ मोटकऊ हमका? खाइ लेबू का हमें? अब एकरे माने तुहका लखबो न करी हम। अच्छा हे मोटकी, हमका सोवै दे आँख मुंद के, ओकरे बाद जतना मन कहे वतना देर बैठ के निहार तै हमका। अच्छा सोया बाद में, पहिले ई बतावा, जवन बतिया हम कहे रहन तवन ध्यान बाय कि नाय? कवन बतिया रे मोटकी? अरे उहै बतिया जवन कहे रहन तुहसे, भुलाइ गया का? हम जानत ही रहन कि तू भुलाइ जाबा। अरे मोटकऊ, दिना भर में तू पचासन बात कहत हू, कवन कवन बात हम ध्यान राखी? हाँ हाँ, जवन जरूरी बात रहे वका तू जरूर भूल जाबा। अरे मोटकऊ, अब बुझनी न बुझावा, अब साफ साफ बताइ दिया कल्ले में कि काव कहे रही, अब हमका सोवै दिया शांति से। अच्छा हे झिनकुआ के बप्पा, एक दाई और तुहका समझाइ दियत हई, अब की ना भुलाया, समझत है कि नाय समझत है? हाँ हाँ, तू बतावा मोटकऊ, हम कुल समझत हई। देखा झिनकुआ के बप्पा, बूढ़ा केतनौ कहिहैं कि पियजिया बाँटि दिया भइया सबका बराबर बराबर, लेकिन तू मान्या ना। कहि दिहा अपने माई से कि माई, पियजिया हमरे सब खोदे है तो हमरे सब पियजिया ना बाँटब, अकेले कुल धरब। बस यही एक्कै बात तू अड़ा रहा, एकदम टस से मस न होया, चाहे धरती यहर से वहर होइ जाए। बाकी जवन होए तवन हम देख लेब। अहि रे मोरी मैया हो, देखत हा ललका जिज्जी? हाँ दखिनाही, देखत हई मोटकऊ के चालाकी। हाँ मोटकऊ, तू ही नाय चतुर है, हमरे सब चतुर है। चल रे दखिनाही, चल चल सोए जावा जाए, सबेरे जवन होए तवन देखा जाए। हाँ ललका जिज्जी, बहुत जोर अंघाई लागत बिया हमरे, चला सोए जाई जाए। जवन कुछ होए भिनसारे तवन देखा जाए, है नहीं त। हाँ, जागा ये मोटकऊ रात भर, सोचे बंटवारा कैसे होए। चला हो ललका जिज्जी, अपने सब खर्राटा मारी। अब हम चलत हई, यहरी मुँह कइके सोइ जाब, ये मोटकऊ बरबराए राती भर। आहि रे मोरी मैया, का बताई बहिनी, एक्कौ केहे अंघइये नाई लागत बा हमरे। इनके हइये काटुक त कौनो चिंता ही नाई न, जैसे परा सोवत है बरधयस। जवन कुछ चिंता बा हमरे न बाय, इनके कौनो परी परवाह ही नाई न जैसे। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, आज हमरे रात भय ओंघई न लागे। का बताई बहिनी, वही पियजिया में हमार जियरा लाग बाय। जैसे अखिया मुंदी थी, तैसे वह पियजिया हमरे अगवा नाचे लागत है बहिनी। देखा, जैसे तोहरे सब चाहत रहा कि बंटवारा होइ जाए, तो हम प्रधान जी का बुलाए दिहे है। अब प्रधान जी जवन फैसला कइ देइहैं, उहै हमहू को मंजूर रहे और उहै तोहरे सबका माने के पड़े। बतावा सब जने, सहमत हया हमरी बाती से? हाँ, हाँ बाबा, हमरे सब सहमत है। अच्छा, तो ई बतावा बनवारी भैया, आलू के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, कुल आलू हमहिन अकेले खोदेन है। इनके सब जने एक्को आलू नाहीं खोदे हैं, हमहिन झिनकुआ के बप्पा मिलके कुल आलू खोदे हैं। अच्छा। हाँ प्रधान जी, हम सही कहत है, झूठ नाहीं बोली थी हम। अच्छा, ई बतावा, केसे पूछ के अलुइया खोदी हू तू? मने अपने बूढ़ा बुढ़ऊ से एक्को दाएं पूछी हू कि अइया हो, बाबा हो, अलुइया खोदी कि ना खोदी? अब बोलतू नाय मोटकऊ, काहे नाय बोलतू? हमहू फंसाई दिहू यही में। पूछन तो नाय प्रधान जी। काहे नाय पूछी? अब एक मजा आई। बड़ी खुश होती रही मोटकऊ। सोचिन कि ललकी दखिनाही ना पावे एक्को आलू। यही के मारा 4 बजे रतिये के गई खोदी लाइन। अब फंसी यहाँ चक्कर में मोटकऊ। अच्छा, चुप्पी मारे रहा, शांत रहा, होए दिया जवन होत बा। ई बतावा, खेतवा केकै हुए? तोहरे बूढ़ा बुढ़ऊ का हुए कि तोहार हुए? अबही तो बूढ़े बुढ़ऊ का हुए प्रधान जी। जब खेतवा बूढ़ा बुढ़ऊ का हुए, तब उनके सबसे बिना पूछे तू अलुइया काहे खोदी डाई? चला ठीक बा, जवन किहू तवन बढ़िया किहू। ओहो पटवारी, अब तू बतावा, ई पियजिया के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, हम। अच्छा, तू खोदे हयू, तो बूढ़ा बुढ़ऊ से पूछे रहू कि अम्मा हो, बाबू हो, पियजिया खोद ली कि नाय? आ जब बड़की जिज्जी नाय पूछी केहू से, तो का करे हम पूछी? देखा प्रधान जी, जब हमरे बड़का भैया और भौजी मिलके कुल आलू खोदी डाइन, तो हमहू दोनों परानी गयन प्याज कुल खोदी डाइन। अच्छा, ई मतलब? हाँ, यही मतलब प्रधान जी। मने इनके दोनों जने नाय पूछिन, तो तोहरे दोनों जने जरूरी नाय समझा कि बूढ़ा बुढ़ऊ से पूछ ली। अच्छा प्रधान जी, इनके सब जने नाय पूछिन पछोरिन खोदी डाइन, तो हमरे सब काहे के पूछी? हाँ, ठीक कहियो। एक मनई कुआं में कूद जाए, तो दूसरको मनई कुआं में कूद जाए चाही बिना सोचे समझे। बड़ी होशियार बनती रही ललकऊ, हमार देखी दाखा करिहैं हमार। चला ठीक बा, जवन किहू तवन ठीक है किहू। एक जने और बचा है, वनहू से पूछ ली, तब वही लागे जवन फैसला होए के बा, होई जा। तो कहो भैया नटवारी, तू केसे पूछ के लहसुनवा खोदे हा? अरे प्रधान जी, हमार मेहरिया कहिस कि चला कुल लहसुन खोदी लावा, तो हम गएन खोदी लायन। तोहका हैया माई पकड़ के लइके जाए, का करे हमार नाव लगाई दिहा। अरे दखिनाही, चुपाई मारे रहो, अपना कही तो गड़बड़ होई जात, यही के मारे तोर नाव वाली है। प्रधान जी से जवन कहै क होए खुल के कहि दिहु, हाँ, नाई बाद में हमसे ना कहियो, ये का नाई कहे, वा का नाई कहे, नाई हम अबे कुछ कहब तो बाद में हमहिन का गरियौबू। तो कहो नटवारी भैया, तोहार मेहरारू कहिस कि लहसुन खोद डावा, तो तू कुली लहसुन खोद डाया बिना सोचे समझे। मतलब तू इहो नाई सोचा कि लावा अम्मा बाबू से एक दाई पूछ ली। अरे प्रधान जी, एमा सोचे समझे वाली कवन बात है? जब बड़की जिज्जी आलू खोद लिही, ललका जिज्जी प्याज खोद लिही, तो हमरे दोनों परानी लहसुन खोद लिहन। अब एमा पूछे पछोरे वाली कवन बात बा? और का प्रधान जी, हमार मेहररुआ सही कहत बा। हमार मेहररुआ ना कहे होत लहसुनवा खोदे का, तो हमरे सब एक्को पौबे ना करित। इहो इनके दोनों जने खोद लियत। अच्छा, तोहार मेहरारू कहि दिहिस कि तू लहसुन खोद लिया, तो तू लहसुन खोद लिहा। अब बिहान का तोहार मेहररुआ ई कहे कि अपने माई दादा गटई दबाई दिया, तो तू दबाई दिया बा? अरे प्रधान जी, ई का कहत है आप? ठीक कहत है भैया, ठीक कहत है। तोहार माई दादा तोहका जियाइन पालिन, पढ़ाइन लिखाइन, तोहार शादी बियाह किहिन, अब आज दिन तू अपने हाथे गोड़े होई गया, तो माई दादा के भुलाई गया। अब तोहका माई दादा से कौनो मतलब नाई ना। अब जवन करबा तवन मेहरारू वाली करबा, इहै तो। अरे प्रधान जी, एक्कै मिला नाय, तीन का तीनों मिला उहै कराता है। जबले हगावे शौचावे के रहा, जियावे खवावे के रहा, तबले माई रही। अब इनके सबका मेहरिये माई भई हई, मेहरिये। अब जवन जवन मेहरी कहे, तौने करिहैं इनके सब जन। माई दादा गए चूल्ही भाड़ में। अच्छा, शांत रहा माता जी, शांत रहा। अब्बे हम देखा, हम फैसला करी। हाँ, तो बतावा बनवारी भैया, का कहत हा? अब एमा काहे सुने का बा प्रधान जी? आलू हमरे सब खोदे है, तो कुली आलू हमरे सबका दे दिया। अच्छा, जब इनके सब आलू खोदे हैं और आलू कुली मांगत है, तो हमरे सब प्याज खोदे है, कुल प्याज हमें दे दिया। अच्छा। अच्छा का प्रधान जी, सही बात बा। जब इनके सब जवन जवन खोदे हैं, तवन तवन ले लिया है कुली, तब हमहू लहसुन खोदे है, हमहू कुल लहसुन धई लिया। त मने फैसला तोहरे सब जने कइ लिहा, हमार त कौनो जरूरत ही नाहीं ना कुछ कहै का। मतलब हम चूतिया होई जौन हियाँ आइके बैठा हई। कुल हिस्सवा तोहरे सब जने धइ लिहा बा, त तोहार माई दादा काव करिहैं? अरे प्रधान जी, माई दादा काव करिहैं आलू प्याज और लहसुन? इनके दुइ जने का दुइ कवर खाए से मतलब बा, और हमरे तीनों जनी खिया चाहे जकरे खिया खाए लेइहैं दुइ कवर। हाँ, और का, चाहे जकरे खिया खाए लेइहैं, चाहे हमरे खिया, चाहे बड़की जिज्जी खिया, और चाहे दखिनाही खिया। अरे भतार काटियो, तोहरे तीनों जनी रहै दिया, हमरे दूनो परानी का बनाए के खवावै का। चली कुली बाँटि दी, तब के बैठ के दुआरी रखाई सब जनी का। फलानी बनावै तौ दिए, धमाकी बनावै तौ दिए। जब एतनी पटियैती बा तोहरे सब जनी के अंदर, तब बनावै खवावै न पटियैती करबू। देबू, देबू अक्का जनी, ना वैसे उपासे बीते हमार। चलब हम माँगे तोहरे सब जनी खिया कि लावा हमें दिया तो हम खाई। शांत रहा माता जी, शांत रहा, तू टेंशन ना लिया। चला ठीक बा, मान लिया तोहरे सब जनी बूढ़ा बुढ़ऊ खवाए देबू। हाँ प्रधान जी, हाँ, खवाए तो देबे करब। तो ई बतावा, इनका चार ठो बिटिया हैं, अबहीं एक ठो के बियाह नाई भवा बा, वकै खर्चा पानी के दे? अब हारे गाढ़े जवन नात रिश्तेदार आवत है, वनका के देखे? अब सलिया भर में तो हमरी जान 20-25 ठो तो शादी बियाह परत है, वकै खर्चा के दे? अब बूढ़ा बुढ़ऊ के तेल साबुन दर दवाई, वकै खर्चा के दे? प्रधान जी, वकै कुल के बात बा, तो तीनों जने देइहैं मिलके, और का? और ना दिए तो गया तब? काहे ना दियब? जब इनके सब जने देइहैं तो हमहू दियब। अरे जब भैया देइहैं तो हमहू दियब, ना देइहैं तो हमहू ना दियब। और का, जब सब जने देइहैं तो हमहू दियब, और ना केहू दे तो हम का करे दी? देख्या प्रधान जी, देख्या, ये एक्कौ ना देइहैं। अरे प्रधान जी, कुछ ना देइहैं इन्हन कुछ, मारी देइहैं हमरे सबका उपास। अच्छा शांत रहा माता जी, शांत रहा, हम फैसला करते हैं। चली इनके सब जने का कुली दई दी, और तब के भीख मांगी हमरे सब। इनसे मांगी तो कहैं हमरे नाई ना, उनसे मांगी तो कहैं हमरे नाई ना। देखा भाई, मालिक अबहीं हुए तोहरे बूढ़ा बुढ़ऊ। तब बनवारी भैया तू कुल आलू खोदे हा, तब अपन मेहनताना लइ लिया। लावा हो माता जी, लावा एक टोकरी आलू इनका दइ दी। लिया भैया, एक तसला आलू दइ दिहन इनके सब। आ इनके दूनो परानी कुल पियाज खोदे हैं, तो एक तसला पियाज इनके दूनो जने के दइ दी। और उनके दूनो परानी लहसुन कुल खोदे हैं, तो एक तसला लहसुन उनके दूनो परानी के दइ दी। देखा प्रधान जी, एक एक टोकरी भरी भरी सब जने के दइ देहे हैं। हाँ, हाँ, बस माता जी, ये इतने लायक है यहाँ इनके सब जने। आही रे मोरी मैया, ई तो कुल मामलवै चौपट होइगा बहिन। मरी मरी वही घामे में हमरे सब खोदेन, और कुल बुढ़िया बुढ़वा लइ लिही। जा प्रधानऊ, तोहार सत्यानाश होए।